क्या हैं आप? हमको समझ में नहीं आ रहा है। हे भगवान, हम जानते हम शादी करके आपसे फंस चुके हैं पतिदेव जी, आपसे शादी नहीं करना चाहिए। पता नहीं किस देहाती गवार से शादी कर लिए हम। का करे करू? वाह, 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 इतना सब कुछ पता है इसके बारे में। ये कब से खिचड़ी चल रही है, जरा आप हमें बताइए। ये अटे, अगर घरे किचाहिन होइए, तो जान ले हर जगह किचाहिन होइए। हे, हियाँ का कर दिया? हम बात ही, हम नहा धो के तैयार होइए और हमारे ताईं टिफिन उफिन पैक करे थे, चाय वाय बनाई जा। हियाँ बैठे बैठे का करती? हम नहीं बनाएंगे। हैं? हमारा सर दर्द हो रहा है, हम नहीं बनाएंगे। सर दर्द करता है? जी। अगर सर दर्द करता है तो मोबाइलो काहे चलावत है? मेरा मन। मन तो हाँ, केथक मन है, हम कहा दिया है। तो एक दिन आप बना लोगे तो क्या कुछ हो जाएगा? अरे हम कहा थे केथा बिना। नहीं, हम नहीं। ई बतावा। जी। घरे से कई का आ रहू, पहले ई बता दे, हम बताई क्या है। घरे से कई का हियाँ आ रहू शहर में रहे खातिर कि चलत ही तो ओका जौन अटे आराम से बनाऊ, खियाऊ और जौन आराम से तू ड्यूटी जाए, ये है, खा खा ड्यूटी जाए, हम पहले ही बतावा है। हम कुछ नहीं जानते, बस हमको बस आराम करना है। आप जाइए, आज बनाइए, आज हम बस फोन अरे हम कहा थी रोज रोज नाटक हो गया है तो हाई, कल हो ये तो नाटक। शहर लेकर आए, आप कुछ घुमा नहीं रहे, फिरा नहीं रहे, बस काम, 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 बस काम करने के लिए आए हुए हैं क्या यहाँ पे? अरे, ई बताओ, एकरे पहले तो इतना ना रहे, केउ सिखावत है का तोका घर में? पहले ई बताओ। हमको केउ नहीं सिखा रहा है। हमका तो ऐसा लागत है, केउ सिखावत है तोका। हमको कोई नहीं सिखा रहा है। तो काहे बनवत ना खनवा, पहले ई बतावा। ना जाई ड्यूटी, ना पैसा कमाई, ई घर में बैठा रही, तोरे सथो बैठा रही। अगर ना जाब ना, ई जौन कमहिया कमात ही ना, एक एक रुपया बदे तरस जाबू, जौन कहबू मेकअप का सामान लावा, ई कपड़ा चाही, ऊ कपड़ा चाही, ई खाए के, ऊ खाए, कहाँ से आए, पहले ई बतावा। आखिर में जब आया हा तो करा, सीधी बात यह ना का हम वो छोड़ छाड़ के चला चली घरे ले जाए जहाँ आए रहू तू। आप जाके बाहर खा लीजिए, हमारा सर दर्द हो रहा है और हम अभी शाम को आज बना देंगे। अरे। आज हमारा बाहर खा लीजिए प्लीज। अरे हम ई कहत ही, इतना लेट हो गया है, अबहीं मान ला ऑफिस में ना हिले दिए तो का करबे हम? यह देखा आदत भाई ठीक ना है, सीधी बात है, ई शहर अटे, यहाँ पानी के जौन पैसा लागत है, लेकिन तोका ठंडा पानी चाही, एक मारा कौनो चीज कमी ना करे ही हम, सब चीज के हम व्यवस्था कइ दे ही, तबो तोका कम लाग रहत है। तोरे मुँहे से हर निकला हुआ हर एक चीज हम पूरी करे के कोशिश करे ही, ठीक है? चला हम ठीक है, जात ही ड्यूटी, देखू घर। काश अच्छा हुआ खाना बना दिए होते, भूखे वो चले गए। अब ऐसा नहीं करेंगे, कल से जल्दी बना देंगे सुबह। ऐसो टेम्पुइया वाला लेट कर दिस, घरे जौन अटे इतना चाल होता है, का बताई, पता ना, लेट हो गया है। कहाँ गई भौजी? फोनवा तो ही घला। ए भौजी, कहाँ? जी देवर जी, बोलिए। कहाँ गए? बैठा। वो काम पे चले गए हैं। काम पे? और का होता? बस सब कुछ बढ़िया। चली घूम आई, का कहता? उनसे बिना पूछे कैसे जा सकते हैं? अरे तो कहाँ ड्यूटी तो पूछे का हमार? लेट हो गया है, पता ना है मालिक भैया न दे कहाँ की लेट हो गया है। ये डिजाइन सही है, यही मंगवा लेते हैं। भैया, कौन सा सेक्शन मुझे देखना है आज? सेक्शन? हाँ। अरे ड्यूटी कहाँ लगी है मेरी? ड्यूटी, ये टाइम कितना है? एक बार टाइम देखना तो। ये टाइम है आने का ड्यूटी। 10:35। हाँ, ये टाइम है। ड्यूटी कितने बजे की है? 8:30 ना? हाँ। तो मालिक बोले हैं जब मन हो जाए ना उनको भेज देना घर। छुट्टी हो गई भैया आपकी, ठीक है? अरे सर, कहाँ इतना लेट हुई है सर जी? अरे वो सब नहीं जानते, जो मालिक आदेश दिए हैं हमको कि मन हो जाए उनको सीधे घर भेज देना, अगर कोई बात करनी हो। सर जी कल आएंगे, उनसे बात कर लेना, ठीक है? तो आज हमारी ड्यूटी है ना? छुट्टी हो गई, घर जाओ, हमसे जो बोले वही बोल दिए। ये ड्यूटी आने का टाइम है ना, जाओ कल मालिक से बात कर लेना। देख लें। अरे भैया हम क्या देखें यार, हम भी तो यहाँ नौकर हैं। गजब बात कर रहे हो, जाओ जाओ घर आराम करो। ड्यूटी आने का टाइम है। ये अटे, अगर घरे किचाहिन होइए तो जान ले हर जगह किचाहिन होइए। अगर समय से खाना बनाइन दे होती तो काहे बिना लेटे होइत। दिमाग खराब हो गया है, चली घर जाके बताई आज हम। नहीं, हम नहीं जाएंगे, हमको डर लग रहा है। कितना डरात हो तू उनसे? चल थोड़ा चला घूम आई, लौट अउबू उनके आवत तक। 4 बजे अइहैं, 3 बजे चला आवा जाए। शहर आया है, घूम ले, नहीं तो शहरो आए के बाद ही कमरा में कैद रहे, बेकार है। अच्छा, कुछ बनाए हो, लावा खाई, भूख लाग। कुछ भी नहीं बनाया है, वो खुद ही सुबह से लड़ के चले गए हैं। झूठ बोलती है। क्यों झूठ बोलूंगी? ऐसे तो ना चला जइहैं ड्यूटी बिना खाए। उसी के लिए तो सुबह लड़ाई हुई है, फिर लड़ाई करके चले गए हैं। आए दिन तोहार लड़ाइए होत रहत। घुमाते घुमाते तो कुछ नहीं है, बस। हाँ, तो हम कहत ही चला घुमा दी, यहीं बैठे बैठे वैसे दिमाग खराब होइ जाए अकेल। चला, 1 घंटा में वापस आ जाए। उनको पता चल गया तो? कतौ कुछ न चले, वही 4 बजे आ जावे, 1 घंटा में, 1 बजे तक वापस आ जा। वैसे फंस गए हा शादी के तू इनसे, न त कतौ घुमावत है, न कतौ कुछ। सच्ची में वो नहीं घुमाते, कहीं नहीं ले जाते, सिर्फ लड़ते रहते हैं हमेशा, हमेशा हमसे लड़ते रहते हैं। तब उहे त कहत ही चला घूम आवा, नहीं बेकार। 4 बजे से पहले पहले तो आ जाएंगे ना? हाँ, हाँ, 1 बजे आ जाए। चलिए ठीक है, फिर चलते हैं। चलो। चल। पैसा वैसा ले लो। अरे आवा भौजी, लेट होता है तो। चलिए देवर जी, हाँ, पैसा ले रहे थे। पैसा हाँ ले तो वहाँ। हाँ। चला। जय राम। जय राम। कहाँ? ड्यूटी उटी ना जाते का अब? ड्यूटी से तो आवत ही हम, कई की आवत ही ड्यूटी। बहुत कम समय की ड्यूटी है यार तोहार। आप तो इतना जल्दी आ गए, अब तो बहुत लेट में आने वाले थे, अब तो 4 बजे आते हैं ना। तोहरे जाती पहिले आई, तोहार कृपा रही। तो इनका कृपा बड़ी ही मार चला है यार। इनका देखा बिना ना रह ना पावत रहा अकेल। ई बताओ, तोहार का तारीफ है, भले बताओ। हैं? भाई, हमका तू जनबे ना करता यार। अरे, यहाँ तो ठीक है, लेकिन कौन कमवा बा जौन हियाँ आया हम का दी? अरे, वो फ्रिज हमार ना चलत रही ना, वो पानी आ रहे लग जाए यार, फ्रिज के। ये इतना पैसा लेके कहाँ जाती है? आपके लिए खाना लेने आए थे, खाना लेने जा रहे थे। हमको लगा कि आप धन्य हो महालक्ष्मी, जौन हमरे बारे में इतना सोचू कि कम से कम खाना खरीदे। जी, लेकिन इतने पैसा खाना हम आज तक तो पूरे महीने मुझे कुछ सामान भी लेना था, सब्जी वगैरह भी लेना था, इस वजह से। अच्छा। जी। परसों जौन अटे, हमका 300 रुपये की आवश्यकता रही, तोसे हम मांगे है, रिरकत रही है, तो जवाब हमका का मिला है कि हमारे पास पैसा नहीं है। तो इतना पैसा कहाँ से आई? आज मैं आई हूँ, हमरे खातिर 600-600, 700-700 खाना लग जाती है खवावे। तोहरे अलावा और के है यार? पर्स से ली थी मैं पैसा। मतलब कि अरे, कहत ही इनका तनिक कतौ घुमाए उमाए दा, शहर लाया है यार। अरे यार, हम कहत ही तू घुमाए दे रहा था। हाँ, चला। दिमाग ना खराब रहा, छोड़ दा कई दिन ई सब। अरे यार, कहत ही तू घुमाए दा, लिया जात ही। अरे यार, तू के होता घुमावे वाला? हम यार ना है ना। अपने तो कहत ही तू घुमाए दा यार, कहत ही तू के होत है। तू यार ज्यादा बोलता है यार, तू अपने मेहरारू घुमाओ ना, ना कि हमरे मेहरारू घुमाओगे तू। कहाँ? हाँ? अब जहाँ हो तो है, हमका का पता कहाँ बाटी। हम सोची देखे यहाँ कतौ। अब तू जौन आटे कतौ न जाबू। इतना इतना पैसा जौन है, हमरे जेबी निकाल निकाल के बताओ, 600-700 रुपये लगे, घूमे जाती है तू। तो और एक चीज। आप क्यों नहीं घुमाते फिर मुझे? आपको तो मुझे घुमाना चाहिए ना, जब से शहर आए तब से तो एक बार भी घुमाए भी नहीं आप। अच्छा, ये बतावा, हम हियाँ कमाए आए ही कि घूमे आए ही, पहले ही बतावा। हैं? संडे का, संडे के छुट्टी होत, महीने में चार छुट्टी होत, कहाँ कहाँ लेके जाई तोका हम, पहले ही बतावा। करबे कमाई नहीं, संडे को भी तो घुमाना भी चाहिए। आप तो उस दिन भी तो नहीं घुमाते हैं आप, उस दिन भी तो हम बैठे ही रहते हैं घर पे। अरे हमका उरो कमुआ है कि तोका घूम और क्या क्या काम अरे यार, जब मेहररुए न खुश यार, तू चुप रहा यार भाई, यार तू चुप रहा यार, तू यार हमरे दुजने के बीच में के होता बोले वाला यार? पड़ोसी यार। हाँ तो ठीक है, उतना ही बोला जितना तोहार हक है, ठीक है। और रही बात इनका, तू फुसलावा कुछ इनका ले चला तोका मेला घुमावे, कतौ नहीं जाइए, ठीक है। हम इनके पति है, हम इनका जहाँ ले जाब घुमाए जाइए, जहाँ कह देब नाही तो नाही। वो तो जानता है, लेकिन घुमाए टहराए जाए यार। काहे का? का तकलीफ तोका है? जुआन होइ जाए ना हो ना, हम खाली यही बता दे, हम लिया के चला जाए। हम निपांगू रही यार, हमार पैर टूट गया, हम ना घुमा सकी। काहे घुमावते ना यार इनका? अब तू बतउबे तो हम इनका घुमाई आए। बतावत नहीं, बात बतावत है कि मतलब घुमा देवा करा। ई सब देखा, ई सब बात ना चले, सीधी बात के जा अपने घरे जा। जब यार ना रही जी ना वहाँ करे। यो अपने घर आ, पड़ोसी काम में ना इहाँ तब के आए यार। अपने बतावत है, जा यार। ना मुझे किसी के फ्रेंड के घर जाने देते हैं, ना ही दोस्तों से मिलने देते, ना ही सब्जी लेने जाने देते, जहाँ सब बता दे इनसे, सब इनसे बता दे, तो कौन लेके गई है? आप इतना शक क्यों करते हैं? सिर्फ शहर इसी के लिए लेकर आए थे क्या? जानता है। ए, पूरा कर दिए तो आए हैं? पूरा करबे तू इनका खर्चा? हाँ। जब देखो खर्चा, खर्चा, खर्चा। क्या लगा के रखे आप खर्चा, खर्चा? आप इंसान हैं, क्या हैं आप? हमको समझ में नहीं आ रहा है। हे भगवान, हम जानवर हम शादी करके आपसे फंस चुके हैं, पतिदेव जी, आपसे शादी नहीं करना चाहिए। पता नहीं किस देहाती गंवार से शादी कर लिए हम। का करे करू? हाँ मम्मी, मेरी मम्मी पता नहीं किसको पसंद कर ली है। तो जाओ ना, आवत रही पार्क मिले, कहत रही शादी करब, तू करब ना, जान दे दे। अपने मम्मी से कहू, मम्मी, अगर ये ना मिलिए तो हम केहू और शादी ना करबे, हैं? और रात हमारी मति मारी थी जो आपसे शादी कर लिए, बता तो रहे, मति मारी थी हमारी। हाँ, जब पता नहीं क्या आप में देख लिए हैं। 12-12 बजे रात तक के फोन में बतलात रहने, हैं? जब कही रखा फोनवा, तो कहा दिया नहीं। पागल थे हम आपसे, पागल थे, बता तो रहे, पागल हो चुके थे। अच्छा, ये बताओ। हम फंस चुके हैं शादी करके, ऐसे ही करते रहेंगे ना, तो देख हथवा पकड़ कहाँ जात रहो? घूमने जा रहे थे, कोई शक, कोई दिक्कत, कोई प्रॉब्लम? हाँ, शक है। क्या प्रॉब्लम है? चलत ही। कहीं तोहरे दुइ जने के बीच में, हैं? का बीच में? दीवार? ना, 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 ना। कहीं तोहरे दुइ जने के बीच में चक्कर तो ना है ना? हमका बता दिया, जौन कुछ हो फैसला कइ देई जाए। आ तुहूँ तोका बता दी, बिना फैसला होए तोका जाए ना देबे हम। हाँ। आज भूख लाग गया, खाना वाना बनवावा ना, फिर बैठे चलते हैं। करा। खाना के बात नहीं करा, खाना वाना के बात नहीं ना। तो? बता दे का तोहरे दुइ जने के बीच में का चलता है, का खिचड़ी पकत गया दुइ जने के बीच में? पागल। अब कितना दिन से पकत गया है यार? पागल है का, हम खिचड़ी ना खाए थे यार, वो बीरबल के खिचड़ी हो गया है कितना दिन से पाके। पनीर, पनीर उनीर बनवावा। पनीर की बात नहीं करते ही। तो? अरे पगला यहाँ का तू एकदम से। अरे तो आ दुइ जने कौनो संपर्क है का? हाँ, पूरा संपर्क है। तबे तो आए ही यार। बिना संपर्क कहाँ चला जाबे केकरे दुआरे? अब हमका पूरा यकीन हुई गया। का? पूरा यकीन हुई गया हमका। अब पूरा यकीन हुई गया। एक काम करा, लेके जा इनका। कहाँ घुमावे? ले जा अपने घरे, जब संपर्क है तो ले जा, हम अकेले रह लेबे। ठीक है, हम जा रहे हैं, हम चले जाएंगे। हाँ। उल्टा समझ ले है यार। उल्टा नहीं यार, बहुत होई है जौन अटे। तू इनके बिना ना रह पावत तो इनका लेके जा। पागल है का यार? दिमाग उमाग सही है कि ना? भौजी लागा हमार। हमार दिमाग सही है। भौजी लागा। पागल हो चुके हैं क्या? बिन मतलब के शक कर रहे हैं। अरे वो देवर लगते हैं, आ गए घूमने के लिए। अरे हम कहे तनिक बैठी रहा थी, हम कहे घुमाए दी, तू यार उल्टा समझता है। शक की बीमारी हो चुकी है। अरे यार, आज के बाद हम दिखाए न परब हियाँ, अगर ऐसी बात है, भा नहीं तू दुइ जने आपस में लड़ मर जाबे, हम फंस गया। तोहरे यहाँ शक की बीमारी, पागल हा भैया। हाँ, हाँ, शक की बीमारी थइये है। बता, बता तू। जौन अखिया देखा थे, कम देखा थे हम। का अखिया देखा था? क्या देख लिए आप? क्या देख लिया आप, बताइए? क्या देखे ऐसा? जौन देखे का कम बा यार? आपने? हाथ पकड़ लिया, उधर रही है। अरे यार, सब कुछ हो गया है क्या? कौन बुराई है? इसमें कोई बुराई है? अरे ऐसे पकड़िन लीन तोहरा या तोहरा केहू पकड़ लीस तो कौन हमा हियाँ जा यार, भैया, हाथ जोड़ दे भैया, जा यार। तो हियाँ से कमजोर है, कमजोर है, तू जा। हाँ, जा तो ये है यार, झगड़ा लड़ाई लेकिन ना करे। हाँ। यहाँ बैठ, बैठ, बुकात ही। के रहन बता दे। आप पागल हो चुके क्या? इतना आप शक क्यों करते हैं? वो देवर जी थे, आए थे, बस ऐसे बैठे हुए थे, बस कह रहे थे, बस थोड़ा कह रहे कि चलिए कि घुमा दे, बस इतना ही कह रहे थे और कोई कुछ नहीं था। तू परेशान जिन हुआ। हम लोग के बीच में कुछ नहीं था ऐसा जैसे आप सोच रहे हैं। तू परेशान ना हुआ, अब तोका संडे संडे ले चलब घुमावे, बस। सच्ची में? और क्या? सच्ची में घुमाने ले चलेंगे? हाँ, ले चलेंगे। वहाँ सुल्तानपुर ले चलब कि तोका बड़ा बड़ा झूला लगा है, वो तोका झुलउबे। और अगले संडे फिर ले चलब तोका, जानती है कहाँ? बताइए। मलाका। सच्ची में ले चलेंगे आप घुमाने मुझे? और क्या, ले चलेंगे, पक्का ले चलेंगे। प्रॉमिस करिए पहले आप। प्रॉमिस कर रहा हूँ, ले चलेंगे अगले संडे को, तुम्हें लेके चलेंगे कहीं ना कहीं पार्क में, कहीं ना कहीं ले चलेंगे घुमाने। एक काम करो इसी बात पे, एक गिलास पानी लाओ, बहुत प्यास लगी है। जी बिल्कुल, लेकर आ रही हूँ। जियो, जियो। प्यास लगी है, पानी लाओ। भैया। हाँ, हाँ, बोला। इनका घर पे। हाँ, हाँ, बतावा। अरे, हमका कौनो काम रहा। कौन काम बा? हमहिन से बतावा, हमहिन कह दी तो काम हो तो हमर लागे। काम नहीं रहा, भाभी से काम रहा। अच्छा, एक चीज कहा थी, गाँव से अगर मेहररुए आवत ही शहर ना, तो साड़ी ओड़ी अपन पुरान संस्कार भूल जाती। ई सब कहा बा पहिनत गया है साड़ी ओड़ी? ये लीजिए पानी। ये कौन है जी? बगलिया कहीं आया, तो इनसे काम बाय। क्या काम है? आप साड़ी की कौन सी बात कर रहे थे? हैं? क्या साड़ी वाड़ी की बात हो रही थी, बताइए। कुछ ना है। आप इनको साड़ी दिलाने जा रहे थे? अरे भाभी, जैसे आप सोचे थे वैसे नहीं है। ऐसा ही सब कुछ है। नाही, ऐसा कुछ ना है ना। ऐसा ही है। अभी तक तो आज इतने दिन हो गए, आप हमें नहीं साड़ी दिलाए, ऐसे इसको कैसे दिलाने जा रहे हैं साड़ी, ये बताइए जरा। पहले बात सुना हमार। सुनाइए। साड़ी ओड़ी दिलावे वाली बात ना होती है, जानती है? हम ही कहत रहे हैं, जैसे गाँव से सब आवत ही शहर ना, गाँव में तो जौन अटे इतना इतना पल्लू काढ़े रहत। ये सब बातें हो रही थी, आप हमसे झूठ बोल रही हैं, यही सब बातें हो रही थी। अरे भाभी, भैया झूठ नहीं बोला, सही कसम बोला। तो खाए का ये आप तो चुप रहिए बीच में, हम दोनों की बात हो रही है ना, आप तो चुप रहिए, बोलिए नहीं। क्या साड़ी उड़ी की क्या बात है? अरे हाँ, विश्वास माना, कसम खाए का। कैसे विश्वास मान ले? हम इनका कुछ ना लाके देते, केवल बतावत रहे, बस तू गलतफहमी होइ गया, तो का बता सकील। इतने दिन से जो पैसा से कमा रहे, सब इसी को दे रहे थे ना, सब इसी के ऊपर लुटा रहे थे ना। हम कसम खाए का। तू ज्यादा बोलत है। तुम तो चुप रहिए बिल्कुल। आपको नहीं बीच में बोलने के लिए कहा है। पहले बात सुना। नहीं सुनना है हमको कुछ बात। कैसे? कोनो काम करे, धनिया मांगे आ रहे हैं। तो आप हमसे मिलती ना, धनिया मांगने आई थी। अरे आप हमको बुलाती ना, आप तो डायरेक्टली बैठ के आप बातें कर रही हो। खबरदार अगर कुछ शब्द बोलू कह दे, शांत रह, जौन चीज ना जान तू चुप रहा कर, हमेशा अपने बात ऊपर। अच्छा। ये धनिया मांगने आई थी तुमसे। तो ये हमसे मिलती आकर ना। अरे जब हमको तो बुलाती, आप दोनों तो एक भी बिल्कुल आप हमको आवाज नहीं दिए, बस अरे बातें कर रहे हैं। कौनो चीज समझ तू ना, हमेशा बोलत रहा तू। पहले बात सुना, हम ये कहत रहे हैं कि गाँव से जब औरत आवत ही, मेहरारू आवत ही, तो गाँव में रहत ही, पहले तो उनका साड़ी में रहत ही, इतना तक घूंघट काढ़े रहत ही, और शहर आवत ही, सूट सलवार में रहत ही। ये बात हम कर रहे थे इनसे, ठीक है? तोका बहुत ज्यादा आजकल ज्यादा पढ़ ले है यार तू। हम ये कहत है, तू कहत ये हेन तेन, हम इनका लाइके का देबे? जब तोका लाइके ना दे पाओ, तो इनका लाइके देबे? हम के इनका तो ये आपकी लगती क्या है, ये बताइए, क्या लगती है आपकी? अरे पड़ोसिन यही। कहाँ की पड़ोसी है? जगह ना, अभी तक तो हमसे ये नहीं मिली, आज पहली बार इनको देख रही हूँ आपके साथ। तीन कमरा छोड़ के जौन अटे इन्हीं के कमरा है, राम जो पतो वही, जौन हमारे दोस्त फैक्ट्री में काम करते, उन्हीं के औरत ही। वाह, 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 इतना सब कुछ पता है इसके बारे में। ये कब से खिचड़ी चल रही है, जरा आप हमें बताइए। अरे इतना तो नॉलेज नहीं होना चाहिए इतने सब चीज के बारे में आपको। अरे बड़ा नॉलेज है इनके बारे में आपको। अरे हम कुछ, हमार विश्वास माना, हम कहते कुछ ना इनके हमार चक्कर, तू जौन उल्टा जिन बोला जौन अटे। हम कुछ ना करे, बोल तू काहे नहीं? काम से आ रहे धनिया मांगे, लेकिन तू उल्टा सोचत यहाँ। हम कसम खाए कहती, आपन देख ले, ए तो हाँ कसम खाए कहती। हाँ, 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 अब दर्द हुआ आपको? अच्छा लगा? जैसे आप मेरे या देवर में आप शक कर रहे थे, अब बताइए, अच्छा लगा आपको? अच्छा, तू बदला ले दिया। एहसास तो होनी चाहिए ना गलती की, कि हमने क्या गलती की है। बिना गलती के इल्जाम लगा रहे थे आप मेरे पर। अब कभो न का, ए तरह तो कभो न गलतफहमी करब, ए तरह कुछ ना, वो दिमाग थोड़ा सा ऊपर के रहन बच सके। तू टेंशन नहीं ले। हमार अब कैसा लग रहा है आपको? अच्छा लग रहा होगा ना? अच्छा का लाग, ऐसा लागत रहा कि फांसी को चढ़ा देता है बिना गलती गलती। देवी जी, आप जाएं। हाँ भैया। आ जा। हे भगवान। ले, पियास हमार मिट गई पूरा एकदम। खाना बना दूं जी? भूख लग गई? हाँ, हाँ, भूख लगी है, बनाओ। क्या बना दूं? सब्जी रोटी बनाई दे बस। और मटर पनीर? कुछ है बनाई दे, जौन बन। खिचड़ी बना के लाऊंगी मैं। खिचड़ी? अबे यार, पनीर रोटी कहत रही है। खिचड़ी लावा, कुछ है बने के लायक नहीं आवत, कोनो दिक्कत ना है ना। एक चीज तो है, गजब फंसा दे रही है आज हमका। अब गलती से गलती न करब, केहू के बारे में शक न करब जल्दी। सुनिए जी। हाँ। मेरा पैसा रखा हुआ था, पैसा लेना था मुझे। अरे राम हो। भैया कुछ ले लिया हम तो सोचे कहाँ गाज फाट पड़ी। बस खिचड़ी बना के ला रही, हाँ, प्यारी सी। जाओ, जाओ, जाओ। बहुत मजा आवत है आज इनका, बहुत मजा आवत है।